कहाँ तू ये झगलेंडी के पाले में पड़ गया है रे? हम सब जाते बाहर दुनिया सैर करे ना। बाहर की दुनिया सैर करे? हाँ, असल में जानता है, हम सब सुरती बना के खात रहे ना। हाँ। तो वह मना करे यार, नशा ना करे के चाहिए, बहुत बड़ी दुनिया है, घूमा टहरा। अरे हमहू गुटखा खात रहे, हमार गुटखा थुकवा दिहिस यार। हम बीड़ी पियत रहे, हमार बीड़ी फेंकवा दिहिस। धन्य हो तू सब। का भा? ए झगलेंडी के तू बहकाए में आइया है। साँझ सुबेरे 2 रुपया गोली खाए के बस आराम से, बस सबके इहे कहत का कहत, ई सब नशा छोड़ दे, ई कह दे, ऊ कह दे। अबे। कैमरामैन शिवम तिवारी के साथ हम रिपोर्टर प्रेम वर्मा आपका सत्यम के ब्लॉग में स्वागत करते हैं। जैसे कि ये जो भैया आ रहे हैं, इन भैया के बारे में एक रहस्यमयी बात पता चली है, तो वही हम क्लियर करने आए हैं इनके गांव में, इनसे पूछने। तो भैया नमस्कार। नमस्कार। तो भैया आपका नाम क्या है? हमारा नाम भोला। ओ भोला, तो आपके पिता का नाम क्या है? झोला। ओहो झोला। तो आपका गांव का नाम क्या है सर? हमारे गांव का नाम टोला। ओ टोला। तो आपका मोबाइल नंबर क्या है? 7310442816। अच्छा, तो आपके पिता का मोबाइल का नंबर क्या है? 9452463116। तो जैसे कि भैया की बातों से हमें ये पता चल रहा है कि इनके परिवार या गांव में ला शब्द का बहुत बड़ा प्रयोग किया जाता है। जैसे कि भैया, हमें आपकी बातों से पता चला है कि आपके हर एक वर्ड में लास्ट में ला आ रहा है। हाँ, हाँ, आवत तो ये है। अच्छा, तो भैया आप इस वक्त कहाँ से आ रहे हैं? खाए के छोला। अच्छा, छोला खा के आ रहे हैं आप? हाँ। अच्छा, तो फिर आप ये जेब में क्या लिए हैं? दारू। दारू? आप इतनी छोटी सी उम्र में दारू पीते हैं? अरे हम ना पीते यार, पापा बिना लइ जात ही। कैमरामैन फोकस करिए इस लड़के पर, ये अपने पिता के लिए दारू लेके जा रहे हैं। बताइए, आजकल के बच्चे जो है अपने पिता के लिए दारू लेके जा रहे हैं, क्या ये अच्छा काम है? बहुत नीक काम है यार, पापा खुश रहिहैं तो यार सब खुश हैं, उमन का आवा है। तो भैया ठीक है, आप जो कर रहे हैं बहुत अच्छा काम कर रहे हैं। तो वैसे आप करते क्या हैं? नशा मुक्ति केंद्र में कर्मचारी है। कैमरामैन फोकस करिए, ये नशा मुक्ति केंद्र के कर्मचारी हैं पर अपने पिता के लिए शराब ले जा रहे हैं। तो आप कुछ कहना चाहेंगे? नाहीं, बस ये कहा जाए कि ज़्यादा जिन बोला। तो भैया जैसे कि पता चल रहा है भैया के हर एक वर्ड में ला आ रहा है, जैसे कि इन्होंने अभी कहा कम बोला, तो यही ला का जो है ये हम जानना चाहते हैं कि ये ला वर्ड मतलब कि ये आपके खानदानी चला आ रहा है कि या आप लोगों ने लागू किया है? देखा भैया, चाहे जौन कइले, लेकिन हम एका ना बता सकी, समझे? देखिए भैया, ये कैमरा के सामने अभी बताने में इतरा रहे हैं, बाकी हम इनसे उगलवा कर रहेंगे। आप लोग लगातार वीडियो में बने रहिए। तो आप, मतलब, आपको ये खराब नहीं लगता है कि जो आप अपने पिता के लिए शराब ले जा रहे हैं, ये अच्छा काम थोड़ी है? अरे यार, हम कहते पापा, अरे माई बाप खुश रहिहैं तो यार सब खुश हैं यार ये दुनिया में। जाई जैसे खुश करी। यार, उनके लिए मैं कहता हूँ, ये फल फ्रूट जैसे केला हुआ, सेब हुआ, अनार हुआ, ये सब ले जाके दीजिए ना, ये शराब ही क्यों देते हैं आप? एलर्जी है उसी सबसे। तो भैया, इनके पिता एक ऐसे इंसान हैं जो फल फ्रूट से एलर्जी है, बाकी शराब से इनको मतलब प्यार है। तो चलिए ठीक है, आप बने रहिए लगातार वीडियो में, हम आगे की बात बताते हैं भैया के साथ साथ। चलत ही, अब जौन करे के कइ ला। अरे हम भी चलेंगे आपके साथ। तो कैमरामैन लगातार फोकस करिए इन भैया पर और बने रहिए आप लोग वीडियोज़ में, हम आपको आगे दिखाते हैं। तब तक के लिए बाय, मिलते हैं अगली बार। आओ चला। हे भैया, हे, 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 रुका। का भैया? कहा थे भैया, गुटखा उटखा ना खाए के चाहिए यार, ये सब गलत बात या। ऊ काहे को? ऐसे जिंदगी खराब होई जे, और का होई, तार घर परिवार सब बर्बाद होई जे। अच्छा। हाँ, थूक दे, एकर कौनो मतलब ना आया भैया। यार देखा भाई यार, कहा तहा थूक देता है और थूकिन नहीं यार। और का है, भैया, बाहरो की जिंदगी है यार, जिया यार, नशा वशा ना करे के चाहिए। हाँ, थूक दे सब। पनिया ला, मुँह न धोइ ली। अब पानी ना ले ही, लेकिन सुना, पहले नशा वशा ना करे के चाहिए, जाने। अब बहरो की जिंदगी है, बहरो जिया, चला दुनिया घूमी जाए। कहो, बहरो जिंदगी है? हाँ, नशा के बहरो जिंदगी है यार। चला। चला दुनिया घुमाई। तो भैया, ई का करता हो? अरे सुरती खा दिखात हो, बतावा। अरे खा जिन यार, एका नशा वशा ना करे के चाहिए, सब गलत बात या। काहे का? अरे यार भैया, ऐसी जिंदगी खराब होइ जात है। या नहू खात रहे, नहू छोड़वाए पूछा। हाँ यार, हम जानता है गुटखा खा जात रहे, हमार थुकवाए देहेन यार, हम कहे सही है यार, जिंदगी खराब होत है यार ऐसी। मान ला हमार जिंदगी पहले से उजड़ी होए तो। ना भैया, ये सब गलत बात क्या है। उजड़ी रहे, उजड़ी रहे बन जाए कुछ दिन में, लेकिन अगर पहले से बेकार करता हो तो यार नाश होई एकदम से। अरे गम भुलावे बरे खाबे करत रहे यार हम सब। अरे यार, लेकिन तबो फिर भी ना करा, समझा? गम भुलावे बिना कहा था, नशा के बाहरे दुनिया है यार, ओपा जिया। नशा के बाहर दुनिया है, का वही दुनिया देखाओ, चली घुमा दिए वो कुछ। हम तो सुने यार समुद्र है। अरे यार, मजाक ना करा, आओ चला, चला तोका दुनिया घुमाई, आओ चला उठबे, उठा यार। प्रतापगढ़ घूमे ना पाई, देखे गली भूल जाए, तू हमको दुनिया घुमावे जाता है। आओ चला। अरे साथे रहिहैं यार। चला। चला। एक तुहिन बाटू जौन हमार साथी है और सब बेकार हैं। ए भैया, ए, रुका, रुका, रुका। ई सब गलत बात या यार, ई सब का हुआ? अरे यार भैया, एक साथी बचा है, तू हुक छोड़ लेवइया का? यार भैया, नशा वशा ना करे के चाहिए, समझे? किडनी, गुर्दा, लीवर सब खराब होइ जाए। और का? फेफड़ा वेफड़ा एकदम धुआं धुआं होइ जाए तोहार। कहो? हाँ भाई, हम गुटखा खात रहे, हमका तो थुकवा दिहिस। वो उनके सुरती खात रहे, उन लोग थुकवा सुरती दे। खाए जात रहे, जब वहीं रहे दुई नंबर। यार, कैसे दुई नंबर पंजाब? अरे यार, ओका सब छोड़ा भैया, नशा ना करे के चाहिए, समझे? ऐसी जिंदगी एकदम नाश होइ जाए। फेंक दी फिर का? हाँ, सब बहा दे का सब। फेंक दे। बाबा, आ सुना, चलावा दुनिया देखा यार, तू जिया पे दुनिया। ए, जियत तो है बस, और कौनो दुनिया में चले क्या का हो? और का यार, नशा के बाहर दुनिया हो, तू उठा, चला हमरे साथे यार, सब कुछ घूमत आ हमरे साथे। चला भाई। चला। हेलो, अरे यार भाई, जल्दी लेके अउबे जेसीबिया। हाँ, चला ठीक है, ठीक। कहो ए, कहाँ तू ये झगलेंडी के पाले में पड़ गया है रे? हम सब जाते बाहर दुनिया सैर करे ना। बाहर की दुनिया सैर करे? हाँ, असल में जानता है, हम सब सुरती बना के खात रहे ना। हाँ। तो वह मना करे यार, नशा ना करे के चाहिए, बहुत बड़ी दुनिया है, घूमा टहरा। अरे हमहू गुटखा खात रहे, हमार गुटखा थुकवा दिहिस यार। हम बीड़ी पियत रहे, हमार बीड़ी फेंकवा दिहिस। धन्य हो तू सब। का भा? ए झगलेंडी के तू बहकाए में आई गया है। सात सुबेरे 2 रुपये गोली खाए के बस आराम से बस सबके इहे कहत का कहत, ई सब नशा छोड़ दे, ई कह दे, ऊ कह दे। अबे, ना भैया। एकरे चक्कर में तू पड़ा है। आ कल के बात तोका बताई दी, कल से एक घरे पहुँच गए। हाँ। कहता भैया ले पकौड़ी खा, बड़ी मस्त बनी है। पकौड़ी खाए दिन यार, खटिया पौड़े रहे, खटिया उड़ी उड़ी गया हमारे कान के यार, पूरी दिन घूमत रहे। हाँ। ओमे सार भांग मिलवा दे रहा जी। अच्छा। कब ए? हमारे संग नशा छोड़वावे आया है तू? एका साले के मारा पहले दो चार कंटा पर। जात हाँ हुआँ नशा मुक्ति करे। का? का कही सी? अरे नशा मुक्ति यार। हाँ, उहै। अरे यार, नशा मुक्ति केंद्र कर्मचारी यही हम। मारे को भाई दो कंटा पर। पहले के मुँह छुआ यार। अपना ई सार नशा के जान ले का अधिक कर्मचारी ना है, पूरा जान ले उ ब्रह्मचारी है ई। 15 रुपया क हमार रजनीगंधा यार थुकवा दिहिसी। हाँ, तो जे चूतिया गंधा रहे, उ तो रजनीगंधा थुकउबे करे। कुछ ना करे यार, चला यार। हम कतौ ना जाब, त जा, भाग, भाग, भाग। दे दो कंटा पे बाई तोरे। तू चला यार, आवा। जा भा तू, तोसे हार गए हम। क्यों ना चलबे हो? हम तो कहते पकड़ चला, मारी जा यार। दुई वाला देखा था, भांग खाए के मुँह कैसे निकल जाता है, कै? फाट जाता है मुँहना हुना सब। बहुत बेकार मनई है गाँव में, जान ला। सबसे बड़ा नशेड़ी है गाँव में नंबर एक। चला यार, एकरे कहे में आई गए मौत हूँ। लेकिन एक बात है। का? सब केहू नशा छोड़ दे है, जान ले, अच्छी बात है, छोड़वा दे है, समझे? हाँ, सही है, लेकिन ये नशेड़ी पक्का हो जाता है। एका होए दे, नशा करे के जान ले घाटा, अगर जिए के रहे तो ओका 100 साल जीबे साले, तू 40 साल। हाँ, ये तो है भाई। सही है कि नहीं? हाँ। भाई साहब, ये सब को नशा का सेवन ना करे के चाहिए, लेकिन फिलहाल अब आए हा तो आज कुछ मंगाई दे, एकदम पार्टी हो जाए, खा पी लीजिए। यार, एनहु मिला है इनसी यार। कौन नशा घाटा बताए, फायदा तो कुछ होत होए? फायदा? फायदा बहुत होत है भैया। नशा कर लेबे, जान ला, जैसी बोले के हिम्मत न रहे, वैसी तुरंत जाके डायरेक्ट बोल देबे। हाँ, ई तो है। जैसे जीते लाइन रहबे, लड़ी लेबे। अगर तोका भैया, जैसे मान ले, कतो शादी ब्याह में ज्यादा जूता चप्पल व्यवस्था ना है न, खरीदे के पैसा ना है न, अगर तोहरे पास हिम्मत होए, तो केहू दुकान खोला, जूता चप्पल बहुत पाई जाबे तू। बहुत ज्यादा दिमाग ना बतावा, जेलो जाए के रास्ता बतावत हाँ। चली दुकान खोली, जूता चप्पल अलग खाई, जेल अलग जाई। भाई मेहनत करबे भाई पउबे हइये। चला यार, चला, इनका चलिए, बकवास सुनता। चला दुनिया देख लेत जा सबको।